साहब, हमका लोन चाहे। लोन चाहिए तुमको? तुम्हारी शक्ल देख के तो नहीं लग रहा है तुमको कोई लोन देगा, हैं? फटीचर आदमी, कहाँ चले आए बैंक में घुसे हुए? अरे साहब, लोन दे दो, जरूरत है, काम पड़ गा। अरे, जरूरत तो सबको है, जो मुंह उठा के चला आए तो उसको बैंक में हम लोन ही दे देंगे, हैं? किस लिए जरूरत है लोन? ट्रैक्टर लेगा साहब। ट्रैक्टर लेना है? हाँ। हैं? कितनी जमीन है तुम्हारे? साहब, 2.5 बीघा है, अपन खेत जोतब अपने ट्रैक्टर से ने। 2.5 बीघा के लिए तुमको ट्रैक्टर लेना है? और का? अरे दादा रे दादा, वाह वाह, वाह वाह भैया, 2.5 बीघा के लिए इनको ट्रैक्टर चाहिए। वाह वाह, कितने का ट्रैक्टर आता है, पता है तुमको? 6 लाख रुपया लोन लाओ साहब, हमका ट्रैक्टर लेके, 6 लाख के आवत है। 6 लाख का आता है? हाँ। यही तुम्हारी फाइल है? हाँ। अच्छा, 2.5 बीघा के लिए इनको चाहिए ट्रैक्टर। ट्रैक्टर चाहिए जिसको देखो, आजकल देखो मुंह उठाए चला आ रहा है, बस कर्जा चाहिए, कर्जा चाहिए। देखो, ऐसा है। हाँ। ट्रैक्टर तो नहीं मिल पाएगा तुमको। लो, तुमको हम जो है 20,000 रुपये दे दिए हैं, जाके ले लो एक दो बैल, ठीक है, और ले लो एक हल। बैल से जोतो खूब, और खूब जोतो जाके, खूब खेती किसानी करो। अरे साहब, बैल हुई हाँकी को बाह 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 को करी, यू हम नहीं कइ पाइते। ट्रैक्टर देव, हर लगान चाबी, जोत के चले आइन घरे, दूसरे के जोतब। 2 बीघे की खेती वाले किसान की औकात देखो अपनी, पहले अपनी औकात देखो, फिर उस हिसाब से मुंह खोल के आया करो बैंक में। चलो निकलो, पकड़ो इसे और जाके बैल ले लो, बैल लेके जाके कस के खूब जोताई बोआई करो, खूब खेती करो, वाह, खूब खेती करो जाके, जाओ। बताओ, कर्जा ले आ रहन ट्रैक्टर खातिर, मिल गा बैलन खातिर। साहब, कर्जा दे दो। फिर से तुम आ गए यार, हैं? तुम जब देखो कर्जा लेने चले आते हो, तुम्हारे और कोई काम धंधा नहीं है? काम साहब बहुत है, यही खातिर कर्जा ले आए हैं। अच्छा? हाँ। का काम है? काहे के लिए कर्जा लेने आए हो? हमका जो है एकदम दूध दही खाए का है, तो हमका लेगा है भैंस, तो 60,000 रुपया साहब हमका कर्जा दे दो, हम भैंस ले ले, खूब घी दही खाए, मोटाई जाए। अच्छा। लेव फाइल साहब, 60,000 की भैंस ले अब्बे जाए, 60,000 दे दो। 60,000 रुपये चाहिए इनको कर्जा, दूध मलाई खानी है तुमको। हाँ साहब, हैं? अब दही दूध खइबे करब। हाँ, हमारी दूध मलाई का कुछ ख्याल नहीं रखते तुम लोग। देखो साहब, तुमको खवा जाब दही। ए, तुम समझोगे नहीं हम कौन सी दूध मलाई तुम मांग रहे हैं। अच्छा, बगैर जुगाड़ वाला काम है सारा। हाँ, चलो तुम ऐसा करो। हाँ। कितना तुमका चाहिए? 60,000 साहब दे दो, भैंस बढ़िया दुधार लाई जाए। दुधार भैंस चाहिए इनका, 60,000। लो, 5,000 रुपये लो, बढ़िया से जाके बकरी खरीदो जाके, और बढ़िया खूब दूध खाओ, खूब मलाई खाओ, खूब घी खाओ, खूब दही बनाओ जाके, जाओ, जाओ, जाओ। साहब, भैंस लेके रहा है, बकरी कहाँ इतना दूध दी हमरे खाए बरे, लड़को बच्चा तो है हमार, जो खइहैं दही। बकरी कम से कम 1 लीटर दूध देगी, पूरा घर खूब खाओ, अजर्रा खूब मोहल्ले में बांटो, खूब बांटो, जाओ। चलो, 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 अगला आने दो, टाइम ना खोटी करो। आए रहन भैंसी खातिर कर्जा ले, दे दिन बकरी खातिर। इतना भी मिल गया, बहुत मिल गया, जाओ। अरे, मिल न गा हुआँ। तुम्हारे लिए इतना ही बहुत है, जिसको देखो भैंस लेनी है, दूध दही खाना है। साहब, लो, फिर से कर्जा हमका दे दो। अरे दादा रे दादा, बहुत परेशान करे ये आदमी, हैं? कर्जा पे कर्जा, लोन पे लोन। अब काहे के लिए लोन चाहिए? हमका अब चाहे है, बहुत बड़ी मुसीबत आइ गए है हमरे ऊपर भैया। अरे दादा, कौन सी मुसीबत आइ गए? मुसीबत यह आइ गए है कि हमरे बिटिया का है शादी, अरे। कोई जुगाड़ नहीं है। हैं? तो हमका लेगा है शक्कर और पूरे सेला चावल लेगा है भी, कुछ लेहे नहीं भैया। तो 25,000 हमका कर्जा दे दो, तो हमरे बिटिया के शादी निपट जाए। महाराज, तुम्हार धन्य होए, कर्जा अपना पूरा दे देहो। 25,000 रुपया चाहिए। देखो तो, जैसे इनके बाप रख के गए थे यहाँ बैंक में पैसा, अभी बताते हैं तुमको हम। 25,000 रुपया चाहिए इनको, हैं? हाँ, भरा पड़ा है सब पैसा यहाँ, जो देखो मुंह उठाए चला आ रहा है। ठीक है, लो, तुमको दिए दे रहे हैं, खाली हाथ तो नहीं लौटाएंगे। समझे? मिल गया साहब, हाँ। हाँ, मिल गवा। 2000 रुपया मिले हैं, खूब शक्कर, गेहूँ खूब इकट्ठा करो, खूब चावल, खूब शादी ब्याह करो जाके। चलो। साहब, 2000 में है तो गुड़ के पारियो नहीं है, तो शक्कर कहाँ से नहीं होइ जे भी, चावलो लेके रहा है। हाँ, तो चलो, बस इतना ही मिल पाएगा बैंक से, और ज्यादा हमारे पास बैंक में पैसा वैसा है नहीं, ठीक है? अरे, हाँ, चलो, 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 चलो। ले आए रहन चावल सेल्हा शक्कर खातिर, मिल गा गुड़ खातिर। हम ई बैंक वालन से नहीं बहुत परेशान होइ गए हैं। जौने कामे खातिर जाओ, वो काम होइ नहीं पावत है हमार। जो 10 किलो के यार काम है, तो ई तिनका भर देते हैं, उके तिनका भर। अगर जो कहो 5 लाख के यार है काम, तो ई दिया है सवई रुपया। अब हम ई बैंक वालन के बवाल समझ गए हैं। अब हमहू जइत हैं, अतना रुपया मांगब, तब अतना ई देते हैं, तो अब हम अतना मांगब, तब अत्ता मिल जाई। अब इनका हम समझ पाए हैं, सिस्टम चल रहे हैं। अब किलम यहू जी हैं, हमसे परेशान हो, यहू कहें, किसे पाला परा है, अब किलम चल रहे हैं। लेव साहब, कर्जा देव हमका। हैं, फिर आ गया कर्जा लेने? और का, कर्जा देव अब किलम हमका तुम। ढीठ आदमी हो तुम, हैं? हाँ। इतनी बार तुमको हम परेशान करके लौटाए हैं, लेकिन तुम बेर बेर आ रहे हो, हैं? अरे, बहुत छकड़ आदमी रहे कि देहाती आदमियों से तो बहुत परेशान हो गए हैं हम यहाँ। हाँ, पढ़े लिखे नहीं है, अब्बू कहत रहे चले जाओ देहाती, तो बतइबे करी हो। हाँ, अब बताओ, काहे के लिए कर्जा चाहिए, कितना कर्जा चाहिए? 10 लाख रुपया हमका कर्जा चाहे अब किलम। 10 लाख रुपया? हाँ, 10 लाख। अरे दादा, 10 लाख रुपया? 10 लाख हमका कर्जा चाहे, भार हमरे सर पर बहुत वजन है। हाँ, लग तो रहा है भार भैया, भार नीचे रख लेव, बैंकों में यहाँ लादे टहल रहे हो। लाओ धर ले, गरुआए गे रहन। का खरीदी हो 10 लाख रुपये से? हमका लेके है किलम तोप। अरे दादा, अरे दादा। बैठाओ, बैठाओ। तो? बैठाओ, तोप लेके है। अरे दादा, तोप? हाँ। तो तोप का करियो? कोई देश से चढ़ाई कर दे हो कि गांव पूरा उड़ा दे हो? तुम तोप का करियो? हैं? अरे, तो तोप वो बड़कैया वाली? हाँ, बड़ी वाली लेके है, पढ़े लिखे नहीं वो तो जौन फौज में यहाँ होते, बड़ी धोप हाँ, तनी बड़ी के जौन बहुत बड़ी हो, जौन चलत है। अरे बाप। पढ़े लिखे नहीं हैं, लेकिन दिमाग है हमरे। अरे तोप लेके है। दादा, यू तोप लेके का दूसरे देश में चढ़ाई करियो कि पूरा गांव साफ करे के रहता है? ये तोप का है? अरे दादा, पुलिस बुलावे पड़ी है, पुलिस। पुलिस ना बुलाओ सर, रुको, रुको, पुलिस ना बुलाओ, रुको। हाँ, बताओ, बात, क्या बात है? साहब, बात यह है, तुमका साच बात बता दे। हाँ, साच बात बताओ। हमका तोप नहीं लेके है। तो का लेना रहा है? हमका चाहे बंदूक। बंदूक? बंदूक काहे के लिए? बंदूक हमरे है अमरूद के बगिया। अच्छा। उमा बंदर बहुत नाश करते हैं, दांद बोए हैं। अरे। तो हमका बंदूक चाहे रहा है। अच्छा, अच्छा। तो तुम बंदूक काहे नहीं लिखे रहो मा? तो साहब, सर, तोप काहे लिख दे हो? बंदूक हम इके खातिर नहीं लिखेन। हाँ। सरकारी आदमी के और कर्मचारी के हमका काम सिस्टम समझ में आवा है। अच्छा। हाँ, यह खातिर हम तोप लिखेन तो हमका बंदूक भरे के पैसा मिल जाती कर्जा, तो हम ले लीत जाए बंदूक। अच्छा। जई दाएं आए हैं पिछली बार, तुम हम ले आएन भैंस तो दिवा देहो बकरी, ट्रैक्टर खातिर लोन ले आएन तो तुम हमका बैल दिवा देहो, बिटिया के शादी रहा उमा ले आएन हम शक्कर और चावल खातिर तो तुम हमका गुड़ भरे के देहो पैसा। तब है अब हम तुम्हारे का सिस्टम जान पाए रहन, तब है हम तोप लिख देहन तो हमके बंदूक भरे के पैसा मिल जइहैं। तब है बंदूक सर हमका चाहे, पुलिस ना बोला ना, पुलिस वाले बहुत मारत हैं, पूरी जिंदगी हमार नरेगा हुई जाई, यूं समझो। बहुत दिमाग है तुमरे, हैं? हाँ, साहब। तुम देखन शरीफ दिखत हो, उत्ते शरीफ हो नहीं अंदर से। साहब, का बताए, तुमरे के साथ है जो जान पाए। ठीक है, तुमका बंदूक भरे रुपया दिए दे रहन कर्जा, दे दो साहब, दे दो बंदूक। अब दोबारा भैया हम तुम्हरे हाथ जोड़ी थे, तुम हमरी बैंक में दोबारा ना आयो कर्जा ले, समझ रहे? भैया, हम तुम्हरो हाथ जोड़ी थे ना, अब हम ई बैंक अइबे नहीं करे, बस बंदूक भरे हमका दे दो, हम खुदे नहीं। अपनी फाइल लो, हाँ। वो पैसा ले लो जाके यहाँ 10,000 रुपया, बंदूक ले लो जाए, खूब बंदर भगाओ, हमरे हाथ जोड़ो, हमका माफ करो साहब। ठीक भैया। तुम जाओ। तुम्हरो हाथ जोड़ित भैया, अब हम कभू नहीं अइबे। जय हिंद भैया। जाओ, जाओ, जाओ भैया रे भैया, तुम भैया हमका माफ करो, अब जिंदगी में बैंक में ना आए जाओ हमरी। अरे दादा रे दादा, तोप का आवेदन कर दिए से हमरी तो खटिया खड़ी हुई गे। बाप रे बाप, कतना खतरनाक आदमी। देखे में बिल्कुल देहाती शरीफ आदमी लग रहा, कहाँ सने दिमाग ले आवा ऐसा कि बताओ, लिख दिहिस हमका तोप चाही। अरे भैया रे भैया।